का बा? अरे भोसड़ी के, कैसे मारे रे चट्टुआ? ए चट्टुआ, चट्टुआ रे, चट्टुआ। चली भाई, अब तो बस्ता उस्ता जमा होए वाला है प्रधानी के। चलिए भागे के देखे रही, नहीं भौजाई हैं छटक जइहैं तो ऑटो ऑटो मिले ना। भौजाई हरे से माहौल वाहौल बनवाए रही हो। अरे भौजाई, पलागी। पलागी भैया। और? और भले अहा? हाँ, हम तो भले ही, आपे बतावा। हमहू भले, यही घामे सीधे निकला आई है। हाँ। हम कहे देखी भौजाई हरन का करती हैं। का करता, ये जाता कपड़ा धरे दोहर के। अच्छा, अच्छा, हाँ, ये कपड़ा दोहरा, अउ कोनो काम तो का करी? इन्हें धरित का करी? कस तू आए है हियाँ दुअरवा सबके? हे भौजाई। हाँ। कहत ही, 5 साल तो बीत गवा। हाँ, बीत तो गवा 5 साल। फिर आवे वाला है 5 साल। हाँ, 5 साल आवे वाला, तो इतने दिन में चट्टू तू का करे हा? अब ये कहबो का करे? अब बस्ता जमा होए वाला है, तू आया सबके गोड़ धरत है। हाँ? अरे भौजाई, अब फिर से मदद करा तब देबे कॉलोनी वोलोनी। अच्छा, एक दाई अब देख ले ही मदद कई के, दोहरैया तोहका मदद करबे अब हम। ओहो, एक दाई में जनता कितना खुश करी हम। तो जब सबका बनाए करके देहे होते, कॉलोनी सलोनी देहे होते, देखा था घर चुअत है। हाँ, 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 भौजाई, देखा नहीं। देहे होते, तब तोहका दी दोबारा वोट। हम कहा रही, अब की तू वोटवा दा, अब की पहली कॉलोनी तोहरे रहे। उ तो जब काम भय पे, अब हियाँ आया गोड़ धरे, जब काम निकर जाए ना, तब ना उबे चट्टू प्रधान, तो हमरे सब हियाँ देखाए ना पड़बे फिर। एक अब वही काम पड़े पे चाटे आया है, समझे? ना, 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 ऐसे ना बोला भौजाई। का वैसे ना बोलब, जौन सही है बोलत है, देखत है, कुल देखा, दे या मेन मेन का देत है, जेकरे पक्का घर बा ओका कॉलोनी देत है, और जेकरे ना आया ओका ना देत है तू। हे भौजाई, हे भौजाई, सुना। अब की जितावा, डबल कॉलोनी, डबल सिलेंडर। अब पेंशन अलग से। तो कैसे जानी कि जौन जीतबे तो ओकर बाद ओहो, हम कहा तही लावा स्टाम्प पेपर पे लिख के दे दी। अच्छा। तब तो विश्वास होए कि ना होए? हाँ, होए। तब 5 साल मान ला निकल गया, अब तोहिन नाही, बहुत गाँव गरीब रहन है भौजाई। हाँ, सबका रहन बनत है ना दिन, तोहरे से एक नंबर आ। अच्छा, तो हमार सबका चुअत है, लड़के बच्चे करके सारी रात जागत रही, चुअत रहत है घर। ना, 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 बस अब की, समझे? पंचवर्षी जितावा, देखा अब की डबल मंजिला तहार ना बन जाए, डबल कॉलोनी पास करी, बताऊ। अच्छा, देखी थे, चलो ठीक है, देखो हाँ, भाई। पास करू, अब की जिताऊ हमका सब एका। अच्छा, कहा थी भौजाई, चलिए तनी आऊ गाँव में देखे के बा, आए। चलो ठीक है। अच्छा, एक बात बतावा। हाँ। कैसे जानी तोहरे ऊपर तू जौन जीते के बाद हमका कॉलोनी देबे? हाँ। कैसे तो कैसे विश्वास दिलाई हम आखिर? हमका विश्वास बिल्कुल ना है बाटे। तू है चट्टू प्रधान चाट के चला जात है, अब की वोट सोट तोहका मिले ना। समझे कि नहीं? ना देबे करब, ना के देबे करब वोटे हम। आए भौजाई, ऐसे करबू? ऐसन कहवा का देख लेते, सबका देता है या ना देता है, देखा तो मेन मेन का देबे, हाँ? चला जाए भगवती गाड़ू, ना तो फिर ठिकाबो ना करे, बताई देता है। अरे मुँहे लगे यहाँ बेकार ये बा। कॉलोनी लेता इधर रुकना आती नहीं के। चश्मी चश्मा लगाए के। अगर बहुत सोचा था ना तो का चप्पलन से मारी था हम। चट्टू प्रधान निपोर न होते तो। भगवती गाड़ू नहीं के वोट ले आया है यहाँ। चबिया फटीवे भुलाई के का लागत है। जाई ले आई तो आई दे। अरे भाई, जौन जौन मेहरारू खतरनाक यहाँ भाई, भाग न होत के कहा है, माहौल बनवा के वहीं चप्पले चप्पल मार के मुँह लाल कर देता है। राम, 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 राम। जौन जौन मेहरारू मिल जाती भाई, तो बहुत हरहट रही। वही राम अजरो के पतो आई लागल है। ई का बे? हाँ? चट्टू। का बा? का जाई चाटा आज? भाई सारे जौन लप्पड़ मारे बहन भाई चाटा चटवा का बा रे ई, हाँ? का बा? का बा ई? हाँ? चट्टू प्रधान है। करे, त दिनम कहाँ पिए टहरत है, हाँ? करे, दिनम कहाँ पिए टहरत है तै? चट्टू प्रधान है ना? हाँ। कै जन चाटा आज? अच्छा, बताओ भाई, कै जने चाटे तो का भाई हम? का बा? अरे भोसड़ी के, कैसे मारे रे चट्टू का? ए चट्टुआ, चट्टुआ रे, चट्टुआ। चिखुरी के बेटवा है तू। चढ़, चढ़, साले नहीं के हमका मारे। ए ससुर। ज्यादा चढ़ ले होएगा रे। हाँ? उसका साले तो नशे में है ना। हाँ? ए गाँव। अरे भाई, बचा, अरे बचा, अरे, अरे बचा, अरे, अरे, ए, छोटू, का हुआ? तू चिखुरी के बेटवा है तू। भाग जल्दी, भाग, भाग। छोटू। आजा सारे। चला सारे, आवत आई हम तोका। तो दादा हरंग, मौसा हरंग लिया। तो सफेद जम पी के मारत है ना। हाँ भाई, बताई तोका सारे। इनका चिखोरी के जौन वंश है ना, इनका हम सुधार देब जिंदगी भरे के। ए प्रधान से पंगा लेहे, चट्टू प्रधान से पंगा लेहे हैं। हेलो, हाँ साहब, जय हिंद। हाँ, हाँ, चट्टू प्रधान बोल रही साहब। अरे चिखोरी के जौन वंश, हाँ, हम आवत रहे यार, रस्ता में भिड़ गए हमसे। अरे बहुत मारन, पनही उतारे ले रहे हैं हमका, मारन ससुरो। पिए हैं ठंडा, हमसे भिड़ गए। हाँ, हाँ साहब, तैं जल्दी आई हैं साहब। हाँ, हाँ। ठीक, ठीक। इनका ससुर का हम देखा सुधरवा ना दिन बताई हैं। ए हमसे पंगा लेहे। आवा दा, आवा दा, इनका हम ससुर का मनई बनवा देबे। उतरबे हवलदार कि लटका है यहीं पा? चला, ले आपन लावा। कौन है इतना परेशान कर देबा घमवा माई? अरे हमार तो है काम है, उहे है घाम और देखबे फिर कैसे काम हो। चला। चला। बतावा छिनारी कहाँ? साहेब हरन कबे दर्शन है नाही भवा। यही लापरवाही से पूरा देश परेशान बा। जब तक सारे कहाँ झगड़ा लड़ाई हो ना जाए, मर्डर हो ना जाए, तब तक प्रशासन ना पहुँचत। अकेले हवेली पड़ा ही पारे, सारे यहाँ ठोक ठाक देहन तो का करब अकेले? का नहीं कहाँ है? दिखाता नहीं ना। का भाई प्रधान जी? अरे साहेब, जय हिंद। जय हिंद, जय हिंद। क्या बात है? बवासीर पिरात बा। बवासीर पिरात है? हाँ। बवासीर बिना हमका सब बुलाए हैं? बवासीर पिरात हो तो डॉक्टर के बुलाए होइत। हाँ, आपके तो? मजबूरी बताए है तो का समस्या बा? तो बताओ ना, कौन है, कौन परेशान कर रहा है तुमको? अरे साहेब, वही चिखुरिया के जौन बंसवा बा, ओके जौन बेटौना बा, वही सार हमका रस्ता में गिराए के मारे साहेब, देखता है गांठ होंठ एकदम फूट फाट के है, या देखा पंजा उंजा खरोच आई गवा। एक बात बताओ प्रधान जी। हाँ। ग्राम सभा के प्रधान तुम हो, हाँ। पूरा गांव को मैनेज करते हो और उसको नहीं मैनेज कर पा रहे हो। अरे साहब, मैनेज तो करे बहुत सोचे, लेकिन वो लगा रहा पौआ तो डबल होइ गया रहा ना उ। अच्छा। हम गए रहे गांव में अपन माहौल बनवाए। हाँ, हाँ। अब आपो सब जानता है कि 5 साल बीत गया है, बस्ता उस्ता जमा होत बा। हाँ। हमके जाई आगे भविष्य बनाए आई। अच्छा। दो दुआरे जा पाए, तेहरा ये साल मिल गया हमका रास्ता मुँह। अब बड़ा गुंडाई साहब बात करत रहा हमसे। हाँ। कहत बा, "रुक सारे, चट्टू लाल प्रधान।" कहो हवलदार। इतना बड़ा रंगबाज होइ गया है। इनका देख ला, सही सही मारा गा है कि वैसे झूठ ना बोलता है। देखे प्रधान जी, कहाँ खोल के पैंटवा देख ला साहेब, जौन ये जतिया बचिया हुआ लूट ला। बताए विश्वास ना है न तो का सब हवलदार, हाँ। हल्के में आते नहीं हो क्या तुम? साहब, आई तो हमका जे बुलाओ तो हम फोन करी तब आई थे। तो कभी ये सब बात हमसे बताए? ए, का बताइए साहब? प्रधान जी, उठो। हाँ, हाँ साहब। चलो, उसका घर दिखाओ, भोसड़ी वाले का। हाँ, चलो। साहब, हाँ साहब। हवलदार, चलो। मारना बीसों लट्ठ उसको साले को। साहब, हम ही मारब। हाँ, तुम ही मारना। चलो। चला, चलो साहब, प्रधान जी, चला, चलो। भाई, यार, ये बाघ हरा सारे का। चला। हे साहब। यह आ घर, यह आ साहब। हाँ, चलो, चलो, हाँ, चलो, हाँ। चलो, बुलाओ साले को। क्यों बे भोसड़ी वाले? ओ साले। अरे साहब, का बात है? क्यों बे? साले, प्रधान को परेशान कर रहे हो तुम, हैं? का बात है साहब? वहाँ साले परेशान करके आके यहाँ सो रहे हो, हैं? अरे प्रधान, का बतिया है कि साहेब, हमका नाय मालूम है। का बताई, का बताई आखिर तू? का भा? बेटवा पैदा करा साँड़, साँड़ रस्ता में भिड़ गवा, हमको उठाके मारिस। साहेब, हम सोवत है, हमका मालूम ना रहा। मालूम ना है साहेब, इनहू का हाथ बा ओमा, ओका मनबढ़ कइ दे। साहेब, हमका सच में नाय पता है, हम झूठ ना बोलते, हम साहेब सोवत रहे, हम तो खाना वाना खाए के। तुम्हारा लड़का क्या कर रहा है, तुमको साले पता नहीं है? सब पता रहा। साहेब, बगल हो बताई। हाँ, पूछो इससे साले। प्रधान के काहे मरवाए अपने बेटवा से, हाँ? हमका नाय मालूम है साहेब। मारे एकदम जख्मी होई बाटे। जख्मी हो गया साहेब, हमका सच्ची नाय मालूम है ना। साहेब, इनका थाना ले चला। साहेब, हाथ जोड़त है, हमका जिन लिया चला। हे साहब, हाँ, बोलो। पूछा पहले कहाँ गल लौंडा ऊ? साहेब, हमका ना मालूम, कहीं जात है खेते, वही खेते में ग रहा। नहीं साहब, ई सार ही घर में सोवत हो, ओकर छिपा के रखे बा ई सार। साहेब। चिखुरी लाल बता दे रहा, सीधा ना हो, जान रहा। सच में कहा था। प्रधान, प्रधान, शांत रहो। बताओ, बताओ बे, बताओ। बेटो के मोबाइल नंबर दे ना, समझ तोहार इलाज होई, बता देते। अरे साहेब, नाय मालूम है हमका, हम बूढ़ पुरनिया मनई, हमका का मालूम। चिखुरी लाल, तू ही ना है माखुर पंछी के पेड़, एके जान ले। प्रधान, हम आई ना, तू शांत रहा। हवलदार। साहब। साहब, इनका चला बीच में। ये क्या है बे? हैं? चड्ढी के नारा। साहेब, इनका ले चला। साले, इतना बड़ा साले नारा लटका लिया, साले इसी में अटक के गिर जाओगे तो दांत भांत साले टूट जाएगा तुम्हारा। साहेब, टेलर इतना बड़ा सिल देहन, का करिए, हमार कौन गलती है? हे साहब, चड्ढा उड्ढा छोड़ा, पहले कहाँ बा मुजरिम, ओका पकड़ा पहले, हमका मारे बा, घायल कर दे बा। जब तुम साले इस उम्र में ऐसे हो तो लड़का कैसे हो? चल साले भोसड़ी दिखा उसको। साहब। चल। चला, चला, चल, चल। हमारे यहाँ पे खुजली होता है, इनका ले चला पहले थाना। ले चल भोसड़ी वाले, इसको भी उसको बांध के मारना, ठीक? बस आज हमका मौका दे आज बस तू। हाँ ठीक है, ले चलो। चलो। ले चलो भोसड़ी वाले को। चलो गाड़ी बैठो, बीच में बैठो। ला चला चिखुरी लाल के बताओ वहीं हम। कहाँ बा तोहार बेटवा? अरे साहेब, खेतवा में वही ग रहा। भोसड़ी चूतिया बना रहे हो, हैं? साहेब, वो पहुड़ा है। ए साहब, वो भाई लौंडा हमका मारिस बा, भाई लौंडा जो पहुड़ा बा। चल, चल भोसड़ी वाले, पकड़, पकड़ पहले तुम। साले तुम उसके बाप हो, आगे, आगे चल, मारूंगा साले लात। उठाए के मारा साहब, उठाए, उठाए। ये तो बेटवा था। साहेब। बोलो। ये भोसड़ी वाला बहुत परेशान कइ दे है हमका। हमका दू चार लात का मार ले दे, तो ओकरे सब बाद एका मार के लइ जा सारे का बंद कइ दे। ये बहुत परेशान कइ दे है। अच्छा ठीक है, ठीक। हाँ, हाँ, जा, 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 चिखोरी लाल मनसा पूरा कइ लावा, जा। अरे, हट, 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 उठ, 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 खड़ा हो। बाबू। अरे, कहाँ प्रधान के साले मारे हते, हम तो मारे दू चार लात साले। हम कुछ नहीं, कुछ नहीं। तोरे कारण भोसड़ी के हम मारा जाता है। ना मारे इनका, का मारे इनका? साहेब। मारा ना साले ते। का मारे? देख ले साहेब, देख ले, देख ले। प्रधान। हाँ। साहेब। बोलो। हमका जाए दा घरे। हमार तबीयत ठीक ना रहा, तेका भोसड़ी वाले के लइ जा खुद। हम चाहे चला, मऊ लिया चला। अच्छा है, गाड़ी। हम ले चल, कोई मारे काम करो, चिखुरी लाल, तुम जाओ। हाँ, जा, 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 जा। ठीक? हाँ, जा, जा। जा, मिल जा। इसको हम लेके चलेंगे थाने। साहेब, तोहार सब खातिर खातिर करिए हम। अरे बाबू, हमको मारे ना है। कौनो दिक्कत ना है, सब हवलदार। ए, हवलदार पकड़ा है, नहीं भाग जाई, बहुत जल्लाद बा। सड़ी के भाग रहे हो, हाँ? साले गांव में है, नाल डाल दूंगा। पकड़ा, हम आ जाए। नहीं, ठीक है हवलदार। प्रधान जी, हाँ, पकड़ो जरा। मार दी गोली क्या है का? नहीं, नहीं, गोली मत, कानून अपने हाथ में मत लो। ये बताओ, साहेब के मारे। प्रधान काहे मारे ताए? ना मारी साहेब। मारेन साहब, गिराए के मारेन, सड़की पटकी पटका कइले हन। खुदे देखा उनका गांठ ओट मारे, फोड़ डाला। साहेब को तो और मार खा गए, चट्टू इनको चाटत रहत है। हवलदार। हाँ, तमीज से बोले। इसको ले चलो भोसड़ी वाले के नंगा करके मारेंगे आज। साहेब, चड्ढी ना पहरे लागे बा। साहेब, साले भी चड्ढी पहनाएंगे तुम, साया ब्लाउज पेटीकोट सब पहनाएंगे। ले चलो भोसड़ी वाले को। थाना में लइ जात हूँ, बचा लेते हैं इनका। साहब, हमरे सामने मारा है का? हमरे सामने मारा है का? मारो, थाने वाले नहीं। मारो, साहेब। मारो, हम देखते हैं। मारो साहेब, हवलदार साहब, मारा है का? आओ, आओ, मारा साहब, आओ, मारा। ये बंदूकिया साहब, ऐसी लकड़िया वाले से। इसे मारो। ए, प्रधान जी, गलत काम नहीं। प्रधान साहेब। हम लोग आए यहाँ। ए साहेब, ये तो परमिशन ना बा, तुमका यहाँ मारा। परमिशन ना बा तोका यहाँ मारे का। सारे मगर तो हम भूल जाते। प्रधान जी, गलत काम अपने नहीं। हाथ में कानून ना लिया। एका देखा, दिमाग खून खौलत बा साहब। नहीं, गलत का, इसलिए हमको क्यों बुलवाए हो? ए, कहाँ भागा है? कहाँ बे? ओ, सभी भाग रहे हो? प्रधान, तोर साथे न्याय होए। हाँ साहब, न्याय होक चाहिए। हवलदार, इसको ले चलो। चला, ले चलो, बहुत साहब, हमके मारे ना आए ही। नहीं, इसको ले चलो वहाँ पे। सबूत दिखाओ, हमारी सबूत दिखाओ, मैं। चल। सबूत दिखाओ, मारे ही सबूत। या मारे है या, चिघुरी के बंस है हमारे यहाँ, गांठ होठ फूट गया है। लिखा हुआ हमारा नाम। जी। अब भाई सारे डाल दे मुरम डाल लिया। अपने हाथ पे कानून। हवलदार, हम आई। इसको लेके चलो। एक हटा दे हमरे आँखी के सामने सब। चल, ले चलो साले को। प्रधान जी। हाँ साहब। देखो, अगर हम लोग को बुलवाए हो तो कानून अपने हाथ में नहीं लेना चाहिए। का करी साहब, देखत रहे, माँ खुनवा खौलत रहा, मन कहा मुड़वा सारे फोड़ दी। चलिए, आपके साथ बहुत मारे बा साहब। आइए।